ए, रुका। का भा बाबू? कहाँ जात या तू दुइ? का, दुल्हनिया देखा है। अच्छा, अच्छा, ठीक है, जा देख ले। तू दू जनी यहीं रुका पहले। का है का? अबे मुँह दिखाई ना करे जा सकतू तू सब। काहे करे? काहे रोकत क्या है? अरे बाबू, तू जानत नाहीं ना, दुल्हनिया हमार ना सोवत है अभी। ना तो जा उनका उठाए, देखा जाए बाटी मुँह देखा है। एक बात बताई, तोरे 50 रुपये के ताईं अपने मेहरारू की नींद ना खराब करब। बतावा ले ससुर के नाती, वो दिन दिन में पता ना रहत रहन, लेकिन दुइ दिन होइ गया है, घरे से बाहर ना निकला है। अरे चुन्नरिया, ए चुन्नरवा। का बा बाबू? का मारता बाबू? मारे ना कर, अब तो बियाह होइ गया है, मेहरारू घर में बा। बियाह होइ गया है ससुर के नाती, जब से तोहरी नानी आया, हाँ, देखत है, दुइ दिन से अंदरे बाटू, अवस पहले घूमे निकल जात रहू, अवस संझा की आए के पेल लेत रहू बस। अरे तो बाबू, उल्टा सीधा ना बोला, मेहरारू सुने तो का कहे बतावा, इनके तनिको इज्जत नाहीं ना घरे में। उल्टा सीधा ना बोली, साले नहीं के दुइ दिन होइ गया है, अबे तू उतारू ना है, हाँ? का उतारी बाबू, तू ऐसे बात करता, पहल पहल बार दुल्हा बनाई, कम कम शौकियत पूरी होइ जाए थे। का रे साले, ई बताओ, ई बताओ, क्यों 50 दाएं बनत दुल्हा, सब एक दाएं पहल दाएं बनत ही। हाँ, तो सबके देखे रही थी पहिने रहत, तो हमहू पहिने ही। अबे तो बियाहवा में पहिने थी, रोज ना पहिनते साले, दुइ दिन होइ गया, नहायो ना अबे तना? नाहीं बाबू, हमहू ना। अबे तो साले हम कही कहाँ गंधात हा तू, जा के निकाल के नहा धो, कपड़ा दूसर पहिन। जे देखे कहे पागल है लड़कवा। नहाए जात है, जो आता है, नहाए मैं पहिन ले। बोले कहते जा पहले तुरंत का बदल। चला ठीक है। कहाँ मुँह जाता है, मुँह पहले। चल यहाँ बैठ। का बा बाबू, दौड़ के इज्जत से बोलावा करे, नहीं मेहररुआ हमार कहत रही, अच्छा ही बताओ, तू हमेशा ऐसे बिगड़ा जात रहत है। अरे, ई बताओ। हाँ। कुछ हिसाब पाती होए? किथे हिसाब पाती होए बाबू? मुँह दिखाई पे उनके हियाँ 10,000 गिरे रहन, 5,000 हमका दे देन, 5,000 उनका दे देन। अरे, ओका नाय कहत ही। ताव काव कहत हा? जवन काल प्रोग्रामवा में टेंटवा लाग रहन, हेलवाए गए न। हाँ। वो सब अब बीत गया है, अब दुआर खोद गई हैं। सही तो है बाबू, तू ऐसो कहत रहे तालाब खनावे का, मछरी पालन बिना, तो दुअरवा ना लइया खेतवा में जौन खनावे का होमा जुटाई जाए सब। ठीक है? साले पागल। यार बाबू, हर बात पे ना मारा करा, अब थोड़ बहुत इज्जत करा करा, कम कम बियाहदार होइगे, मतलब मेहरारूदार होइगे। तो मतलब उनका हम लग गया फरुआ लग गया खेत गोड़े का? हाँ, तो का दिक्कत ये है? तू तो कहा था दुआर गोड़ी है। अरे दुआर गोड़ी है तो तरह आई है भाई, तगादा मारे, पैसवा कहाँ से देबे? रहा दे बाबू, आपत कमवा होइन गया है, उनका पैसो ही ना दीन जाए अब। बताए दे, जौन दुल्हनिया लाए बाटे ना, ओके तबियत डाउन होई गया है, अस्पताल भेजी दवाई का। अरे साले। हाँ। कैसे तबियत डाउन हो गई? अरे, तो कहते ठंडी लग गई। दिमाग यूज करा बाबू, दिमाग। हम जानते तोरे बा कितना पास दिमाग है, तबे साले दुइ दिन बाद निकली बाटू मरा। अब यार बाबू का करी जो ना। तो शेरवानी आज उतरवाए तब उतारू। अरे नीक लागत रहल बाबू। ऊ नीक लगबे करे ना, नहीं, नहीं। वही घुघुट खोल के वही मुँह देखत लगावत बैठा रहा साले, नालायक। मारे नाक कटाई दे हम एकदम। मुँह देखे वाली मेहरारू, काल जौन आनी सब कितना उल्टा सीधा बोलत रही। कहीं जानता हूँ, उनका भेजे थे बहरे जाए, तो बहरे ना जाता हूँ। हम ए ताई जौन आटे बाबू बहरे ना निकरे जानता है। हाँ, ना दुल्हनिया क्यों चुरा ले जाए? चुराए ना ले जात बाबू, जौन आटे जनते ना कोनो मेहरारू निगाह खराब हो, जौन टोना लगा देत। हाँ, कतौ को हूर के परी है ना। हाँ बाबू, है यार, हमारे जिस तरह दुल्हन बा ना, उस तरह बुओ एक को नाहीं है। अरे उल्टा सीधा मजाक न करे, बता देता ही। चाहे मजाक का बाबू, ठीक है, जौन आटे पैसा के व्यवस्था कर दे दे, हमरे भरोसे ना रहे, हम जाते छोड़ के गाँव घूमे। तो करवाबू तुम्हें व्यवस्था तो होए ना। बाबू हो। का? हम तो कहत ही, ना हो जाए पूरे गाँव में जौन आटे डुग्गी पीट दी, कह दी जेकर देखे कोई मेहरारू 50 रुपया में देख। अरे नहीं, केस ना हो। कैसे ना हो बाबू, देखा अपने बाबूगंज के मेला लाग रहा ने, डुग्गी पीटे रहन बाबूगंज का मेला फला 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 के, कितनी दुकान आ रही। वैसे हम जो ना कह दी हमरे मेहरारू मुँह देखे को 50 रुपया लागे। साले जहाँ जितना दहेजा लिखा है, मुँह देखाई होइ गया, लड़की के दहेजा उतना ही अइहें दे हियाँ। ई नाहीं कि 10 रुपया लिखा है, उतने 50 तोका दे देंगे। सही कहा था बाबू, पर जाई जो ना गौना में बताइ दी कि जेका मेहरारू देखे कोई देख ले, नहीं भियान नैहरे चली जाई। आज बताए मेहरारू अइहें, एक जने के तो व्यवस्था होबे करे मुँह देखाइए से। अरे कुछ जुटी होए मुँह देखाइए, उहे दे देना, तब तक मेहरारू से मांग लावा। बाबू हो 10,000 रुपया मुँह देखाई मिली है, पर ओकरे फोन ना बा, हम जाते फोन लावे। का कहे रे? का कहे? फोन ना साले बा, जाते फोन लावे। मेहरारू 2 दिन भय आया, ओके जौन कहे उहे नखड़ा पूरा करबू, हैं? नखड़ा वाली बात ना है ना बाबू, 2 दिन बाद नैहरे चली जाइए, कैसे बतलाब हम? ससुर के नाती, बतलाबू कैसे? हमारा कहा माना साले पैसा लाया कि हमका दे तुरंत जा, ना तो ओकर रहन दे दुनिया में। हो ये देखाई गया। हाँ, हो जाए। ले आके देता ही। तुरंत मांग के लेके आओ। ओकरे बाद जौन पइहें, फिर ओका अपन देखे दू जने मोबाइल जौन ले, चाहे जौन ले। साला मेहर गुलाम्मा निकल के साला दुइये दिन में एकदम। आओ काका, तोहरन लगे जात रहे हम। जय राम सेठ। जय राम। ई बतावा, मतलब यार, प्रोग्राम बीत के तुरंते फोन स्विच ऑफ, हैं? नहीं, बैटरी डाउन हो गई ना। बैटरिया ना डाउन है, हमका ना बतावा, हम इहे काम करत रही जौन आटे, जेकरे हियाँ पैसा रुक जात है, ओका फोन लगावे लगबे, फोन पक्का बंद मिले। अरे यार, सबको हमका समझे है। अरे तो हमार पैसवा दे दे, तो पैसवा और बात छोड़ा, कितना सामान हेरान है, ओका पहले आप कर लिया। का हेरान है भैया? पाँच ठी गद्दा, दो ठी खटिया, ओकरे बाद बल्टी एक ठी, और तो और कलछुल चोरी होइ गया है दो ठी राजू। कलछुल तो हमका लागत हमरे गाँव के मेहरारुए लइ गई। काहे सो कलछुल टेंटे के देखा थी नीक नीक ना, तो उनके जिभियो लबर लबर चले लागत। अरे तो जिभिया लबर लबर चलत, हमसे ऐसी मतलब नाई बा। और हमार मान ले तो भरपाई का समझा टाक ना है। हमार लागे जो ना 50 रुपया कलछुल के, मतलब 50 दूना 100, दुई कलछुलिया, एक बाल्टी के, तो 250 के। अरे मान चलो कुल मिला के है, मैं 600-700 रुपया तू जमा कराए और ओकरे बाद। भैया परेशान जिन हुआ, का रजाई हेरान ये तो है? रजइया के जान बरतिया है, बोलेरो में भर के ले चला गए ना। अरे यार, बरतिया हवा हमका उल्लू समझे यार, मतलब बेटा बरात तू लग रहा यार, बरतिया हवा लग भाग गई है। अरे हाँ। झूठा बोलता है, बोलियो नहीं पावता है। तो यार फिर हमरे घर में तो ना, हमको लगा कम तो ना दे सेठ। मतलब हम कम दी रहे, एक एक सामान, एक एक सामान तोहरे बेटवा गिरा, मतलब गिनाए के तब गिराए, समझता है कि ना, वैसे ना गिरा दी नहीं। ऐसे हमारे पाँच पाँच सात सात सामान गायब होत रहते यार, हम कहाँ से जो ना, एक दिन में हमका टेंटो बेचे के पड़ गए पूरा अपन। नहीं परेशान जिन हुआ, करब आपको जुगाड़, जल्दी कुछ ना जानी। 8,500 पे बना रहने बिल, ओमा मान चला 2,500-3 हजार रुपया और टूटे। समझा था? तो कितना होए सेठ? 500 बयाना दे रहा। हाँ, हाँ। 8.5 मान ले, ढाई जोड़ा तई, 8.5, 2 10, 11, 11,000 में 500 काट दे, 10,500 रुपया हमका चाहिए। चलो ठीक है, व्यवस्था करके हम तुमको पहुँचा देब दुकानिया पे। अबे व्यवस्था करबे यार तू। अरे यार, पतोह लाए ले यार, हैं? ओकरे हाथे के बनाई रोटी अब हुले लागे, तब अबे तोहका दिक्कत यह है। अरे जौन पाए रहा बे बेटौना के बियाहवा में। का मिला है बेटौना के बियाह में? वह लोहा लंगर सामाने सब देहे यहाँ। एक काम करा, उहे जौन गड़िया बाटे दे दे, उहे हम कुछ दिन चला लेब, टूल होई जे। अरे यार भैया, रहा दे, देखा उन बेटवा के या पतवा के या, अब नया नया जानता बियाह भाई, उहे चलाए जानते हैं ना, सब पूछेंगे गड़िया का होई, तो का बताए? बता दे, टेंट वाले ले चला, कहाँ पैसा ना दे पाए। नहीं सेठ, ऐसा करे, एक दिन के मोहलत देबे, अभियान हम पहुँचा देब तोहरे दुकान। चलो ठीक है, भियान भियान पैसा पहुँचे के चाहिए ना, ठीक होए ना। ठीक है सेठ। अरे नाही यार, तू नाही जानता है, भौजाई तो है एक नंबर पाए बाटे। का पार्टी चाही? अरे राजू, जब तू आवा तब पार्टी देई तोहका हम। जानता है, ऐसा पार्टी दे देब ना यार, पूरे गाँव में केहू खवाए ना होई उस तरह। अरे यार, हल्के में था हमका तू परेशान न हो, कम से कम 20 किलो मटन बनवाए देब यार। पूरा गाँव वाले खवाए देबे यार, जना के हमसे कह ना पावे फलाने बियाह के पार्टी नाहीं देहेन अबे तक। नहीं, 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 पैसा कमी नहीं ना। अरे मिला है ना, 5 लाख बरेच्छा मिला है। हाँ, और का राजू, हल्के में बियाह हम थोड़ी करी। हम कहे 5 लाख रुपये देबे तबे बियाह करब। कहन भैया 5 ना, जौन मंगबे तौन देब। सब देहे हैं, घड़ी, चैन, अंगूठी, सब, सब तो बिना कहे देहे हैं राजू। और का, पैसा कमी नाहीं ना, जब आवा तब पार्टी दी तोहका, ठीक है? पैसवा राजू जौन आटे हमरे बाबू बोरी में भर के धरे हैं, अब केउ जानत ना है, तुहिन से बताई देत ही बस। चलो ठीक है, तनिक रखा, केउ आए बा। का हलवाई भैया, जय राम। जय राम, जय राम। कहते भैया, पैसवा के तोहरे कमी ना है ना, हमारे खनवा बनाए, खनवा के पैसवा तो दे दे भैया, सब लेबर के पैसा दे का है। का यार हलवाई भैया, तू जौन आटे यार, आ गया मूड खराब कई दिहा। अब हम कहते तोहार पैसवा कतो भागा जाता है कि हम? अरे पैसवा ना भागा जाता ना, तुहिन भागा जाता। अरे जे खटे है उनका चाही ना पैसवा। अच्छा ही बतावा, खटे हैं का हमरे खिया खाए नाहीं? अरे जहाँ जइहो तो खाबे करिहे भैया। कैसे खाए लेंगे यार, उनका हम नेतो ना देहे रही। अरे यार, तोहरे खिया आया खटे खाए लेहन तो का हो गया, उनके दिहाड़ी बनती है यार, हमरे पीछे पड़ा है यार, दे यार, उनका दे का है भाई। अच्छा ही बतावा, कै मनई आए रहे तू? आठ जने आए रहे हैं। आठ मनई खाना बनाओ का, कै किलो पनीर लागे? आठ मनई खाना बनाओ का 2 किलो। 2 किलो पनीर, मतलब ढाई ढाई 500। चला ठीक है, तो बताओ एक एक जने की दिहाड़ी कितना है? 800-800 रुपया है एक एक जने। 800-800। यार, जितने वो दिहाड़ी करे आ रहे न, ओसे ज्यादा तो हमरे खिया खाना खाए लेहन। अरे यार, जहाँ जात हन कुल ऐसन होत भैया, ऐस ना होता है, जैसे कहत हा तू। चला ठीक है, कितना भा टोटल तो है? 15,000 पे रहा ना, 500 दे रहे जौन आटे बयाना, 14,500 दे, 14,000 दे, 14,500। क्या बताई यार, बाबू कहे जौन काम करा करा, नगद करा करा, यहाँ एक बेइज्जती करा। लाओ दा स्कैनर भेजी तो है। हाँ, ला भेज दे भैया। भैया, भैया, देख ले। तोहरे के तो आए बा, हमरे के मैसेज ही ना आए। अरे, आ जाए, लेट लपेट चलत होए नेटवर्क यार। आ गया, आ गया। हाँ। धन्यवाद भैया। जा। ए, बतावा ससुरी, जो ना खाता में 15,000 रुपये रही, सब चली गए। अब का करी हम? मेहरारू मोबाइल मंगाए बा, कहाँ से लाके देई? सोचे जो ना मुँह देखाई गिफ्ट दे दी, पर यही काम में फुर्सत न पाऊ। ए, रुका। का भा बाबू? कहाँ जात या तू दुई? का दुल्हनिया देखा है? अच्छा, अच्छा, ठीक है, जा देख ले। तू दू जनी यहीं रुका पहले। का है का? अबे मुँह देखाई ना करे जा सकतू तू। काहे करे? काहे रोकत क्या है? अरे बाबू, तू जानत नाहीं ना, दुल्हनिया हमार ना सोवत है अभी। ससुर के नाती, ई कौन टाइम है सोए का है? ई कौन टाइम है? रतिया में का पहरा देत रहा थी? पहरा वाली बात ना है ना बाबू, अब का करे, बेचारी का आँखिनिया लग गए, सोई ले दे। हाँ तो जा उनका उठाए देखे जाए बाटी मुँह देखा है। एक बात बताई, तोरे 50 रुपये के ताईं अपने मेहरारू की नींद ना खराब करब हम। बताओ क्या? जाई बाबू उठाई दी ठंडी में, बेचारी जो ना 50 रुपये देइहैं। अरे तो जौन जौन अगुआ दे बाटे, वो पिछुआ देब हम। सुन ले ना, सुन ले, ये सुनवइया रहा तू। तू तो 50 रुपये दे रहा हमरे बियाह में। हाँ, तो तू रह जा, जो ना, हम 50 रुपये बिना मारा जरत ना बाटे, ठीक है? सोवत या बाबू, ओका सोए दे, नींद पूरी हुई है बढ़िया। ससुर के नाती, जो रसम या रसम होए न देबू, साले सोवत क्या है? सोवावत क्या है उनका? कै बजे उठिए, कै बजे खाना पीना बनाइए? आज हम होटल पे ऑर्डर कर दी। बनाए ना खाना। थक जाते यार बाबू, मेन चीज जो ना 2.5 कुंटल के जो लहंगा दे दे यार, वो पहिने पहिने ऐसे उठावत उठावत थक जाते हैं। अरे पगली, ये बताओ, हाँ। पहले तू शेरवानी ना उतारे रहो 2 दिन से, वह लहंगा ना उतारे हो? हाँ, हाँ। बाबू लागत पतोहिए नहात वहात ना का? पागल या का, ठंडी में नहाए जो ना बीमार ना पड़ जाए, इनका सबका लौटाए दे, एकदम मुँह दिखाई ना हो पाए। अगर बाबू ये सहूरे ना तोरे खिए के पानी ना पे, इहो बात बा। अब देखत तो हा। देखा दे बाबू, देखी कैसन या दुल्हनिया। तू तो चट्टनियो जिने बोलू, तू तो नहीं पीछे लखत या 50 रुपये महू देख लेब ना। तो का अब हमार भौजी दइहें, हम देख लेब ऐसे महू। हाँ, देख लेब ऐसे हो। जा, दुल्हन जानती है, एक आध 2 घंटा बाद चली आओ। तो हम अउबो ना करब, अपन न्योता लिख लिया, ठीक बा? चलो। जैसे मुँह ना देखात बाटे, वैसे न्योतो ना देब, लिख लिया बस। अच्छा, जा, जा, देख ले, जा।